चला घरे। का करता है ऊपरा? तोहरे माई का लाइन मारत ही। देखा, कायदे से बात करा, खाना खाए ले बस। तोहरी माई का बंडल मारूं, तोहका समझ में नहीं आवता है हम कितने इंपॉर्टेंट काम के लिए बैठा ही। पूरे देश के निगाह हमरे ऊपर है, हमरे ऊपर, समझू? तोहरे ऊपर काहे का है? तू का करत हा? अरे देख, आज चांद पे चंद्रयान उतारत ही, समझे? देख, पूरा मशीन लेके बैठा ही, सब हमहिन कंट्रोलिंग करत ही, समझू? वाह देख, वाह देख, चंद्रयान चांद पे उतारे के पूरी तैयारी करे ही, समझू? आज एक साल से मेहनत करत ही, तोहका पता है कुछ, समझो? नरेंद्र मोदी हमहिन का काम पर लगाए हैं, समझा? हमहिन पूरे वैज्ञानिक के सलाह देत है। और चंद्रयान का हमरे कारण देखा मशीन लेके बैठा ही, हमहिन अबहीं उतारब चांद पे, समझा? फालतू नहीं काम करीत हम। अब फालतू हमार दिमाग जिन खराब करे। चल जा घरे मा, आपन दाल चावल खा। हम यहाँ बहुत इंपॉर्टेंट काम से बैठा ही। अबहीं तनी के गड़बड़ाई देई तो वहीं सब बेकार हो जाए, समझू? हाँ चंद्रयान, सुनत हा? Hello, hello, hello data Charlie, hello, hello data Charlie. हाँ, सुनत हा ना इसरो? हाँ सुना, अबहीं ये चक्कर लगावत रहा, जब हम कहब तबे चांद पर उतरा, ठीक है? तो खाना ना खाबे ना? अरे खाना जाए भट्ठे मा, अब पागल यहाँ, अबहीं का मुंह देखाउब नरेंद्र मोदी का, हैं? सब हमरे पर छोड़े हैं, सॉफ्ट लैंडिंग करावे बिना हमहिन की जिम्मेदारी पूरे वैज्ञानिक दे हैं, पूरी कंट्रोलर यार लेहे हाथ में बैठा है, समझू? बात करती है। अबहीं खाना खाए चले गए कतो गड़बड़ाई गए चंद्रयान तो का मुंह देखाउब पूरी दुनिया का? पाकिस्तान में सारा हंसे ही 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 कह के। फिर मारे परे हमका सारे का पाँच छह लात। ये बरे एकदम हम निगाह टकाए बैठा है बिना खाए पिए आज सुबेरे से, समझू? हाँ चंद्रयान, घबराया जिन। हाँ, बनवारी तोरे साथे हैं, जैसे कहा वैसे कर्या। अबे उतरा जिन, जल्दबाजी जिन करा, धीरे धीरे अपन सरका उही मा। अब फिर ओकरे बाद हम बताउब कि कहाँ उतरे के है तोहका, समझा? हाँ, सुनत है ना? हाँ, हेलो, हेलो, हेलो चंद्रयान, घबराया जिन, हम ही। यार भैया यार, जानता है, इतनी बड़ी बड़ी जिम्मेदारी हमरे मूड़े पर है। अब मोदी सारा काम हमहिन का सौंप देत हैं, जौन बड़कवा होत जे केहू नहीं कर पावत ना, फिर हमहिन का कहत हैं कि बनवारी जा करा। का झूठ बोल्या? कब मोदी के देखे यहाँ? इनका मोदी जिम्मेदारी देत हैं, बहुत नीक है। गोबर पाथे आवत है, दमरी नाधे आवत है, भैंस चरावे तो आवत नहीं इनके, चंद्रयान चलत हा उतारे। ए, तोरी माई के बकरी के कलेजी खवाई। का रे, हम मोदी से नहीं मिला है, हम झूठ बोलत ही? का रे, आज खाए पिए 4-5 महीना से ये काम करत ही और कहत यार झूठ बोलत ही, हैं? ये इतनी बड़ी बड़ी कंट्रोलर लेके हम झूठिन का बैठा ही, ये मशीन लेके हम झूठा, हम चंद्रयान का नहीं उतारत ही, नरेंद्र मोदी हमका नहीं कहे हैं। हाँ, कहाँ कहे हैं तोका? बेवकूफ केहू और का बनाया, समझा? आवा चुपचाप खा ले। ए, ये मन कहत है कि उतर जाई, मशीन उशीन उमर फेंकी, पहले एका दुई चार, चार पाँच चप्पल एका मार के आई हम। अब हटिन जाऊ, अब हमार दिमाग बहुत खराब होत है, जान ला मार डाउब अबहीं हम। देखा था, अबहीं हमार सब के चंद्रयान चांद पे उतर जाए और चीन के और पाकिस्तान के गांड जर जाए अबहीं। हाँ, इतने इंपॉर्टेंट, अब ये मेहरारू है, इनका के समझावे? मेहरारू का सिर्फ वही रसोइया तक आए, हम मनसेधू हरन पूरा देखी तो पूरा देश के हंसत है, कौन दुश्मन, कहाँ नाम कमाए का है, इनका का परिया है? ये तो मेहरारू का कहत क्या क्या करबे करी है। आ जौन ई चंद्रयान जाता है, ये पता है, एका हम बनाए हैं हम। पूरी टेक्नोलॉजी है, दिमाग हमार लागा है। जा पूछ ले इसरो वैज्ञानिक से। जब इसरो नहीं कह पाए से, तो हमका एक दिन आए ना रात की 12 बजे, कहे, "यहाँ चला बनवारी यार, तू चंद्रयान बनावा, तोरे बनावा हुआ चंद्रयान सफल होए।" तो बहुत कहेन ओहेन, तो फिर मोदी के फोन आए, तो गए हम बनाए बनाए के, हम ही तो बनाए ही, और का। अब भैया जब बनाए ही, तो सारी जवाबदारी हमारी है। चंद्रयान कैसे उतरे चंद्रमा पे, एकर जिम्मेदारी हमारी है, तो एकरे लिए लगा ही भाई, हमका तो लाख पैदा है, जिम्मेदारी हमरे तो है। अबहीं सब हमहिन के गरियउब्या। चुलबुला के माई, जा भगवान से पूजा कर कि तोहरे बनवारी के इज्जत रह जाए, समझू? और का कहते हैं, चंद्रयान चंद्रमा पे उतर जाए, और जो उतर जाए तो का फायदा है पता है? तो चांद पे आधी भुईं, आधी जमीन हमरे तोहरे नाव होए, समझू? खोले होए होटल, और तू चलाऊ होटल, हम खोलब बीड़ी के दुकान हुआ, खूब बिके, समझू? एक्के दुकान रहे बीड़ी के हमार, और तोहार होटल रहे। हाँ चंद्रयान, हाँ, भूख पियास लाग हो तो पानी उनी पी ले, हलबुलाया जिन, समझा? जब हम कहब तो उतर्या। हाँ, पहले हम पहले हियाँ से पहले देख ली कोनो खतरा तो नहीं है। हाँ, घबराया जिन, पहले देख ली कतो गड्ढा उड्ढा तो नहीं, गड्ढा में जिन उतार्या। हाँ, जैसे कही चंद्रयान वैसन काम कर्या। भैया हो, ए भैया, भैया हो, बनवारी भैया। ए, का बा बे सुखुआ? का बा? का बात है, चिल्लाता है? भैया हो, गांव वाले पूछत हैं कि चंद्रयान कै बजे उतरे? मतलब कि कै बजे उतरब्या चंद्रयान का? अबे तनी के समय लागे, गाँव वाले कहि द्या। अबे रुका, अबे चंद्रयान मशीन का अबे तेल पानी सब देबे, खाए पिए के देबे, भुखान हैं बेचारेन, ओकरे बाद फिर उतारब हुआँ। गाँव वाले कहि द्या आराम से बैठा रहें, टीवी देखें, बताउब हम फोन कइके कै बजे उतारब। भैया हो, तो जाई फिर, का कहत, लड्डू उड्डू लाई? ए, जा सारे जा, जा जल्दी से पूरे बाजार के जितनी मिठाई है सब उठाए लाओ, समझा? या मैं उतारे वाला ही। ठीक है भैया। अच्छा ई बतावा, तुहिन उतारत है चंद्रयान का? और साले का तोहार बाप उतारत है? सब पूरा मशीन साले हम लेके बैठा है या। इसरो सब हमका दे के गा है, इसरो वैज्ञानिक लोग। हाँ, हमरे हाथे मा है, कहें तुहिन उतार पउब्या। अरे भैया, झूठ बोलत हा कि सही? हाँ, पहले सारे जा, पहले मिठाई लेके आओ पूरा। सब गाँव में सबका बंटवाओ, 1-1 किलो मिठाई हर घर कते। हाँ, चंद्रयान या उतारे वाला ही की। ए भाई, ए भाई, ए भाई। ए, कौन है बे? कौन है? मैं घड़ी हूँ, घड़ी। समय बताओ, कितना बजा है? ए, घड़ी साले हम पहने ही। चल भग, हट, हट, भग। बनवारी भैया की जय, बनवारी भैया की जय। भैया हमार गांव रोशन कइ देब्या, अगर चंद्रयान उतार देब्या तो हमरे गांव का नाम होइ जाए। हाँ सुखवा, तहिन जानत है, तहिन जानत है कि हमार नाम रोशन होए, हमइन उतारत है। एक जने वहाँ खड़ी हैं, वाह, वह कहत यहाँ झूठी नहीं का, झूठ बोलता, चंद्रयान तू नहीं उतारता, इनकी माई का कटहर खवाई। हाँ चंद्रयान बोला, हाँ सुनत ही तोहार आवाज। हाँ कोनो दिक्कत तो नहीं? कोनो दिक्कत हो तो बताया। हाँ अपन काम करत रहा, हाँ घबराया जिन, हम बैठा ही पूरी मशीन लेके। चंद्रयान भैया हो, घबराया जिन, अच्छे से उतरा। यार भैया तोका सबे के चिंता करे का कोनो जरूरत नहीं, समझा? आ जब हमरे हाथे मा यार चंद्रयान उतारे का तो फिर तोका सबे चिंता का? देखा भाई फर्स्ट क्लास हमें उतार देई थी चांद पे की, पूरी जानकारी वहीं ले लेई थे। अब वहीं तू सब ताली बजउब्या, बनवारी की जय, बनवारी की जय बोलब्या। हाँ, अरे यार रूस वाले का कहे है, भले उनका खराब होइ गवा चंद्रयान, उनका कहे कि हम कहे कि हमरे जिम्मेदारी पे दे, हमका पूरा रेख देख करे दे, तो कहे नहीं हमरे किहाँ वैज्ञानिक हैं। हम कहे जा, जा बेल मड़ई न चढ़े, वाह देखा टूट के गिर गवा ना, बहुत होशियारी करत रहे ने। हाँ। तो भैया आज नाम रोशन होइ जाए हमार। ए सारे तोहार होइ जाए, तोहरे माई के होइ जाए, तोहरे मेहरारू के होइ जाए, ए सबका नाम रोशन होइ जाए। ए कल से हमार नाम पेपरे में छपे कि बनवारी चंद्रयान का उतार देहन अच्छे से, देश का नाम रोशन कर देहन। और का यार, हमका फालतू समझत है का तू सबे? और चुलबुलवा के माई तू हमका हल्के में लेत हू, हैं? घर का मुर्गी साग बराबर। हमका मोदी, इसरो लोग हमका हेरत हैं, हैं, कहत हैं चांद उतार, हमार चंद्रयान उतार दे चांद पे। आ तू हमका वो समझे हा घर का मुर्गी दाल बराबर बात करती हा। अब भाई देखू, 5-6 बजे जब चंद्रयान का उतार देब ना चांद पे ना, तो भाई सब तोरे घरे पे मीडिया वाले के भीड़ लग जाए, समझू। हे बाबा भोलेनाथ, हे कृष्ण भगवान, हे ब्रह्मा विष्णु महेश, हमार नाक ना कटे, चंद्रयान अच्छे से उतर जाए भगवान। हम भंडारा करवाउब गाँव मा, अगर सफल होइ गए तो। भगवान देवी देवता जितना हुआ सबके सुन ल्या, सबके नाव से भंडारा खियाउब। भैया हो, भंडारा के न्योता सबके दई देई। हाँ, लेकिन सुखवा सुन, जब कल मीडिया वाले अइहें ना, तो जौन तोरे बगले खड़ी हैं, चुलबुलवा के माई, इनका एको फोटो खींचे जिन देहा, समझा? ये कहत यहाँ कि झूठिन का कहत हा। चंद्रयान का हम नहीं पहुँचावत ही हुआँ, बतावत यहाँ। भैया हो, हम फोटो खिंचा लेबे। अरे तू तो खिंचाए ना, लेकिन एका जिन खिंचवावे देहा। देखत यहाँ इतने टेक्नोलॉजी लेके बैठा ही कब से बिल्डिंग के ऊपर, अब पूरा नजर रखे ही हम। चंद्रयान क्या करता है, भुखान है कि पियासा है, पूरा व्यवस्था हम करते ही, एक एक मिनट पर नजर रखे ही चंद्रयान पे, कैसे उतरे क्या है, कैसे नहीं। और कहते हैं से बनवारी झूठ बोलता है, हम कबो झूठ नहीं बोली। और तुम सब झूठ समझत हा का हो भैया, जौन मोबाइल में देखत हा, हंसत हा? है यार, इसरो से पूछ ला, हमार पूरा करतूत आटे, पूरा लेके गए ही चांद पे चंद्रयान का, हमें बनाए ही। बात करता है यार तू सबे। चला शेयर करा फटाफट वीडियो का, और वहीं लड्डू बंटवाओ, खाए के हो तो आया हमरे दुआरे, समझा?